अच्छा भौजी, ई बतावा। हाँ। हम कहे छवे महीना बाद आवत ही। देखत ही एक दो गदेलवा पैदा करे, सब डाउनलोड करत हो। पैदा करी थी, तोहार मेहर आए तो तू डाउनलोड करे। क्या बोलत रहा थी? काहे हकावत यह? वैसे तू बतिये करत है। जैसे आजकल के ऐप होइ गया है, डाउनलोड करा, खट दे एक नहीं दूसर का, वैसे देखत ही एकवा, फिर एकवा। हाँ, एकवा खड़े खड़े चलत है, एकवा बैठा लागत है तीसर का डाउनलोडिंग लगाए है। चुप रहा, तू बिना मतलब की बात करत है, गुस्सा लागत है। ये दीदी आवा, यहाँ गया है, भगोला है, कराही है, कलछुल है, लोटा है, टाठी है, चिम्मच है, आवा, आवा, तोहरे घरे आ गया है। रस्ते के माल सस्ते में, जितना चाहा उतना लइ जा। अगर जितना पैसा हो सबका लइ जा, आ गया है, आ गया है, भगोला बढ़िया यूनिक वाला गोल्ड है, आ गया। अरे भैया, माइक लगाए है का तू? अरे माइक नहीं लगाए ही, बढ़िया बढ़िया सामान लेके तोहरे गाँव में आ गया ही, ये जान ल्या कि जहाँ जात है सब खरीदी लेत हैं। हाँ, सही कहा था यार, देखा, ई चांदी की आ का भैया बटुइया? चांदी के ना भाई। हाँ। चांदी के मॉडल में बा, केउ जान ना पाए कि तोहरे खिया जान तो स्टीलो है। अच्छा। तोहरे खिया जेहता है, चांदी के एकदम देखिए, अरे गजब चांदी के बर्तन, सब कनिए बहुत बड़वार है, चांदी के यूज करत हैं। तो ठीक तो बा, अच्छी बा बटुइया। एक काम करा, ऐसी अच्छी बड़ी ना है ना? भगोला लग गया, इतना वजनदार भगोला है, एहमे धरबू तुरंते बलके लागे। अरे कुछ जलावे के ना होए निचवा, तबे बलके लागे। अरे चाहे आग बार दू चाहे गैस, न बलके लागे, सब वापस हो गए, तुरंत वापस होए, मजबूत के मजबूत, हमार तो मूड़ फूट गया है। लाओ देखी। अरे हमारे नहीं, तू तो भस्मासुर वाला करती है, तो आशीर्वादो दे तो उन्हें भस्म कर दिया। मतलब ये है कि जल्दी खराब ना होए। अच्छा एक अंदाज के देखी का? देखी तो फूटे कि नहीं? तोहका ले के है कि मूड़ फोरे के है? तोहिन तो कहत है कि मार के देखा। अरे, तोहार खराब ना होए, एका कहत ही। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। एमे होई ये कि एका देई? ओका ना, ऐसे तनी बड़ी चाहत रहन ही। अरे, कितना बड़ा परिवार है तोहार? अरे, अरे, ऐसे पातर जिन जाना, खाइत पीत है, तोहरी खान नहीं है कि हम खाबे नहीं करी। तो का करे, परिवार कहा तू, एका कुंभकर्ण का परिवार कहा करा इतना? अब इतना बड़ा 18 नंबर के लाई ही, 18 नंबर में हो गए। हाँ, एमे होत जाए, मुला एका लेब ना, पैसा ज्यादा लागे ना। दुहाई भगवान की। बाबू, इनका ए बाबू, फ्री को सामान दे तो रुक सब जा, रुक जा, रुक जा, रुक जा तनी के। बाबू आवत है, खरीद दे की बटुई। एक ही खरीद ली तो हो जा। बहुत बढ़िया है, एका तू ले ले। का करबू एका नान के? तू कथा बारे आया चिल्लाता है, बाबू कहे है बुलावे। बाबू है ना, का संजय कहे उनका थोड़े दे अपना बरा। उनका ढेर दे दू, उनका पेट खराब हो जाए। पिसनवा केथक डाए रहा है? पिसनवा ये डाए रहन कि हम डाए रहे? अरे, बजड़ी के डाए रहा है कि चौरे के? ओका ये जाने। बजड़ी भैया, उनका पेट खराब है, बार बार ले बजड़ी अब बहुत मजबूत होला। कहा थे भैया, ये देखा, देखाऊ में के धार कोर अंदर देखा, चांदी नेस लागत यह है। चांदी नेस लागत यह है, आजकल कितने का है? अरे यार भैया, तोहरे बिना, मात्र तोहरे बिना भी हमका रुकवाए दे यहाँ। 500 को रही, 400 दे दिया। अरे सारे, तू लुटाई ना आई ना। मतलब अब वहीं जाते ठंडी में, वहीं लेते 600 लुटवाए के उतर भले रहते, तो 400 मिलता है घरे। एकर रहे दे, बढ़वा ले, अब तो हना ले, हे, का ले लिया? ये तो भगोला है। ना, नहीं सब खरीदब। रहे तो भैया आलू भूज के खाइए, अब हम खानवा ही ना बनाओ, हाँ, जानता कि नहीं? सुखान गंजी अस तो है यो वहाँ है। हम चला यार। ठंडी में आलूए नीक लागत, हम ऐसे सारे तब तम भूज भूज खाए ले, चुरुआ वाला काम खत्म। का करे चुरुआ था, का करे भूंजा था, वैसन खाए था तो ओकर जड़ा रहा, यार, जा यार, जा भाई, ए जन्म में मिला, आगे जिन मिला यार, कहाँ से आई गया तू यार? हमारा पूरा मारन, पूरा मारन दिल खराब कर देहन यार, तू सभे ले न दे क्या, उहे हाल लाग गया, पहुँच गया। हमका लागा तू जिंदगी में कुछ खरीदे नहीं ना आया, यहाँ खरीदे आया, यहाँ का जनी का, आकाश का। काल बनई डाइन, बना बरा, नीक लाग महू खाए ले। अब पचबे नहीं बा। पेट पिरात है, डिब्बा लइके दिन भर दौड़त है, लइ ले बाल्टी पाए है, भाई देखा, देखा तो ये पतोहियो, उनहु चर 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 लाग गई है, दोनों घूमता हुई है, देखा जात है, का बताई हम, बड़ा ठंडी में साला परेशानी है। ए बाबू, हाँ। कहाँ एक लग जाता है? अरे कहाँ जात है लेटरिनिया में? एक आदमी लग जाए, ये लोग खाना बनवा जाते हैं बाल्टी तो से। डिब्बुआ कहाँ धइ देत है? सब केहू छोड़ लेबे, हम चलते ही बैठ गया, अरे, जा। अरे, रुक जा, रुक जा। ये दिन बैठेंगे, ये तो बटला पहले क्या होता है? लइका आवा। आओ तो ये। परेशाने करत है सब केहू। ले डब्बा। जा। चला, ठीक है। कहा था ये हमारे मेहररुआ, बाबू बाल्टिया लेके जात रहन खनवा बनावे वाली। अब उन्हें कौन गलती है, जब उनका पेट खराब होए तो बाल्टी लेके जाबे करिहे। कहो, कौनो काम है कि तू दिन में मोबाइल ये देखबो ही है? हाँ? तो का बा, बहुत जड़ात है, देखत है का, कौनो दिक्कत है का? बाबू बाल्टिया लेके जात रहन है खाना बनवा वाली। हाँ, तो ले जाए दे बाबू, खनवा बनवाई दे, का दिक्कत है, का दिन बबुए बनाई दे खाना बनवाए नहीं जात रहन है। ताऊ। वो लैट्रिनियम लेके जात रहन है। अरे पगलान है का तोरे बाबू? पगलान है? हाँ, और का? अरे, जब पना बरा खिया देहे यार ढेर के, उनका पेट खराब होइ गया है, तो जौने पावत है, उहे लेके भागत है। अरे, तो थोड़े खातन का हम ठूस ठूस लाठी से भरे का उनके मुँह में, बतावत हा तू? जब तू थोड़े दे, तू थोड़े खाते, ढेर के दे तू। अच्छा, तू सबे उनका नीक लागत गवा, खाए लेन सब। तू सबे दलिद्र है, के मतलब महादलिद्र है। दे दी करहिया त करहिया में खाए बैठ जाबे कि अपने हिसाब से खाबे? कहीं नहीं कहा रहा तू, बाल्टी सल्टी अपन देख तू नहीं। न जानी कौने घरे दुआरे बियाह होइ जाए कि सब दलिद्र है। हम बतावा ना, दे दे कराही बटुई में सब खाए बैठ जइहैं। अरे बाबू, तोहरे इतना उमर के होइ गया है, हिसाब से खाए के चाहिए। हाँ, तो बाबू खाए लें तो हम का करी ओका? जा ले जा रखा, एका छोड़त ना रहे, लैट्रिन तो ना लग घुस रहे हैं। नहीं, हम एका छोड़ के लेके आवत ही। जा फिर। तैयार होइ गए। जाई जल्दी से खिचड़ी पहुँचा आई, तैयार होइ गया ही। भौजी। हाँ। अम्मा कहाँ है? अम्मा खेते गई। खेते गई? हाँ। हमका कहीं तैयार हुआ तो हाँ, तैयार करती चली गई। ढूढ़िया उढ़िया बना दी कि नाहीं? कहाँ हम बनाए पाई ढूढ़िया? अच्छा भौजी, ई बतावा। हाँ। हम कहे छवे महीना बाद आवत ही। देखत ही एक दो गरेला पैदा करे, सब डाउनलोड करत हो। पैदा करी थी तो हम मेहर आए तो तू डाउनलोड करया। कैसा बोलत रहा थी? काहे हड़कावत यह? वैसे तू बतिये करत रहा। जैसे आजकल के ऐप होइ गया, डाउनलोड करा, खट दे एक नहीं दूसर का, वैसे देखत ही एकवा, फिर एकवा। हाँ, एकवा खड़े खड़े चलत है, एकवा बैठा लागत है कि सर का डाउनलोडिंग लगाए है। चुप रहा। वैसे तू बतिये करत है, का करी? वैसे तू कमवे करती है। मनई विश्वास है न होए। तोहार माई आई है तो देखब, ओए न पैदा करिहैं। अच्छा, हमका नहीं लागत सही में बतावा, इतने दिन में चला गया, इतने दिन में बताओ, सब डाउनलोड के लिए आई, ये नहीं हुआ ना सही। ए भैया! खिलावे के नहीं, खियावे के हमका है, तोहार के थोड़ी न फाटत ये है, चाहे हम चाटी पैदा करी। फाटत ना है, वो हमका बतावा। हाँ, तो आई है तो बताओ। डाउनलोड कैसे होता है इतना जल्दी जल्दी? ए भाई, ढेर के बकवाही ना करे, जा, जहाँ जा, जहाँ। जा, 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 खिचड़ी ले जाए क्या? अम्मा पता ही ना है बा। ए अम्मा, अम्मा देखा है का उल्टा सीधा बोलत हैं। का हुआ, उल्टा है का सीधा है? आवे तो तबही उनको बताई थी, जो जब देखा तब मस्करी करत रहा था। अब भैया से पूछा। हाँ, पूछ ले। अरे सब तोहरे यार, पता नहीं कहाँ यहाँ बतावा। हाँ भैया, ए मुरावा। कौनो अब तो नीचे निकलत रहा कौनो। और रहा इतना यहाँ भौजी? इतना यहाँ, इतने में तोहार से एक फाट जाती है, का और हुआ वो? हमार का फाट गई? निकले से ओकर फाटे हमार। जा, मुड़ तो। लग जा, जहाँ जाता है। भौजी, बूता था गदेलवा। अरे, मुँह ते हगे न गदेलवा। अच्छा, ये बतावा, अपने बहुत टिप टाप करे बाटू, इन्होंने कहा टिप टाप ना करे, हाँ? का करी, गदेला है, माटी में चला जाथिन। ओकर चक्कर। कहूँ खिलौना बान्हो। कहाँ बानी अम्मा, कैसे बान्हा जात है? तोका कुछ अउबे नहीं करत? केथस बान्ही ओका? अरे रस्सी पगहा से ना बान्हा जाए, गुड़ मिलाए, तिली मिलाए बांध दे। अम्मा हो, इनका लेड़ुआ तिलुआ नहीं बनवाए आवत, केवल लड़िका पैदा करे आवत, डाउनलोड करत ही। 6 महीना में दू ठी करे यहाँ, साल भीतर तुरंत पता नहीं चार पाँच न हो जाए। अम्मा देख ना, ये हरदम ऐसे बोलत रहत ही। अरे लड़िका पड़िका तो। अच्छा ई बतावा, छवे महीना हम काहे भा गए, देखो नहीं रे, ना तो दू ठी डाउनलोड करत नहीं, पैदा ही नहीं समझ में आवता। और कहत नहीं हमका उल्टा सीधा कहा था। हाँ, चुप रहा, बोला जी। ढूंढी तिलवा जिन बाने कहा। गुस्सा हमरे लागत यह है। ढूंढी तिलवा जिन बाने कहा, लड़िके कहा। अम्मा इनका दे दे जाए हियाँ से, ढेर के बकता ही करे यहाँ ये। जब हाँ, चला ठीक है, चला ले, चला ले आवा। ढेर चल भैया, ये तापत रहे, हाँ। आगे में जिन जा रहा। हाँ, टेंशन नहीं ले, भाई हुआ वाला है। अम्मा लउबू, तैयार हो बैठा ही कब से। एक अच्छी दावे के नहीं ले, ले जा आवा। ना गरू है। चला भैया, निकाला लाद देत ही। अरे, मैं तेजी नहीं लाद देत ही। चला अम्मा, पकड़ा। ले आवा गाड़ी। नहीं, मैं कहीं माटी लाग गए। लावा। कहाँ रखी पिछवा? नहीं, मुड़वा पा। ले, ओसे तो बोले बेकार है। नहीं, लागे नहीं चाहिए माटी में, बता दे। ते यही पिछवा मम्मा रख दे। लावा। बहुत माटी दे रहा था। गठरी मठरी से माटी लागी नहीं। और ढंग से लेके जाया। काहे का? काहे इतना चिल्ला दिया? जाबे तोका देर होत होए। चलो ठीक है, ठीक है, जा जल्दी ना जल्दी लेके लौटा, उपा दे के दे। चल, भाई न करे गाड़ी, ये ही। या, कुछ बिगड़ी हुआ है माँ? ये नहीं गदेला उचुन पुचुन करे हुई है कुछ। बिगड़ गया, स्टार्ट ना होत गया है? नहीं। तो का बे का बनवावे बोलावे खोई? सब मारे यहाँ एकदम तनिक दिन के कतौ चला जात, गाड़ी ओड़ी एकदम बेकार के धई देई। अबे एका लइ जाए क होए, चाहे मूरत धइ के लइ जा गाड़ी, चाहे जैसे लइ जा, पहुँचावे जा। कितना दिन से वादा होत गया है। आए देखे लड़का हम कुचुन पुचुन इनके करत रहे। अरे दर्जन दे गदेला गदेला है। ये सब करवाइए। अबे बने धइ लेवा करा गड़िया। अब ना जाब, लइ जा। गाड़ी बिगड़ी रहत है, का जनी का हमें रोज गदेला कइ देहे हैं। बोर्ड नहीं है, सब जाए जने यहाँ। कि गाड़ी ना स्टार्ट होती है। अब कोई जान हुई जाए। अम्मा हो, दीदी के लिया का आवे क्या है? अरे लिया ना, मैं एको धाना का तो कम ना होए, ना तो कहा कि सब सीधा ले जाए पहुँचाए, जितना भर के देहे यही। चोर चमार समझ लिया का, हमरे ऊपर विश्वास ना तो का? नहीं विश्वास ना, कहा था एक सीधा सब लेके जाए, नहीं तो रास्ता में कुराई दे, नहीं बेच डावा, नहीं बहाए दे, मतलब सब हमका ज्यादा समझो, बेचिन डाओ, बता देते। अब लिया आया, आवे पावे तो। चलो ठीक है। जा लड़किया संभारा। हाँ, जा ठीक। बाटन। या अभी चट्टा माटी। ये गिरे जी नहीं तो हमारा यार सारा टीप टाप। नहीं सुनत हो? का भा? कहत ही, सबके खिचड़िया आए गे, अपने अबे आए नहीं अब की। अच्छा बाबू, तोहार काया नहीं संतुष्ट रहत है। अबे पचे नहीं पावत है, अबे पना बरा खाए की। अरे तो का भवा, हमका छोड़ा, तू रिश्तेदार ही, कुछ बने उनइ दे, पूछते तो वही आवत। हाँ, तू तो बिगड़ ले, तू सब केहू। खर्चा लागत बने। खर्चा लागत तो खर्चा देब हम। खर्चा देंगे, खर्चा देंगे। बनवा खियावा। आहा, तोका खाइन के मारे के, कुछ बनवे के ना, ना, पूरा जिंदगी खाबे भया हा। अच्छा, जा, जा भैया, जा, तोसी हार गया है, जा तू, जा देखा अपन। ये खिचड़ी आई के घरे कह जा कुछ बनवे के, चढ़ ले है अपने गोड़ धोए हमरे ऊपर। ये तो बुढ़ौना मरा ना आई। पलाई बाबू। खुश रहा, खुश रहा। और? बढ़िया है। अब ठीक ठाक है घरे सब? हाँ, सब ठीक है। ठीक है, अम्मा बाबू? बढ़िया है। भले हैं? भले हैं। चला ठीक है, भले आई गए। कहाँ दीदी? तोरे दीदी लगती रही कि भैया हमरे आवत हुए खिचड़ी लेके, भले करे आई गए। हम कहाँ लखत रहे बुढ़ऊ, तू ही खवासा रहे। हाँ भैया, ठीक है सब। ए नहीं, हमरे बाबू ढूंढी तिलवा हेरत रहे। हाँ। अरे खवासा। बुढ़ऊ ना भी। सुन, सुन, तू तो गजब। भाई, जीव घेर लेंगे बाबू में। पनियो नहीं लाई भैया? नहीं, बहुत जराता है। बाबू! हाँ। फिर लिया जाई? रहा दे, अबे ठंडी है, लिया जाया। घरे केहू करे वाला तो वहाँ नहीं देखता है। हाँ। लिया जाया आज। चलो ठीक है फिर। तो दीदी फिर चलता ही हम। पानी वानी न पीबे? नाही, बड़ी देर हो। अरे गठरिया खोल के दे दी, ढूंढिया तिलौना। नाही, उहिन जोन दे यहाँ अम्मा देख। जाता भैया फिर। हाँ, फिर हम जाते हैं दीदी। जा, जा फिर। एक उतार ले अपन। हाँ, उतार ले। आराम से देखा का अम्मा दे यहाँ का, का एमा। जा, जा। ठीक है, फिर हम चलत ही। जा। दुलहिन हो। का बाबा? दुलहिन, दुलहिन, का जनी कहाँ चली जात ही? का बा बाबू? अरे हम कहे, इहे तोहरे घर एक संस्कार रहा, सीखे आए बाटू। अपने भाई बाप के नाहीं तू पानी पिए के पूछो, खिचड़ी दे चला गया लड़के, ठंडी में आ रहा है, ये करबो? हम कहे बाबू भाई तू का खाबे हम? अरे हम का खाबे? जे आवा रिश्तेदार, जिन खियावा, कह दे हम खाबे का। का बाबू, खा लेते हम तो चुप जाते का? उनको पानी पिए के नहीं दे पाऊ? अब जाए दे, जोन होई कि तोन होई। घरे संस्कार आ भैया, देखत हा। ये सीख के आई नहीं है, का करी? अपने भाई बाप के नहीं पूछे वाली है सभी। हाँ। कलयुग लाग है। सही है। धन्य हो, धन्य हो प्रभु। जा तू, जा, जवन करती है ठीक है, जा।